ए गली ओ गली छुछुआब बंद कइ द्या। आ ना, ना, आँधी में जौन बेना ना काम करे का, मान के चले। हाँ। अगर समझदार होए तबे उ समझ पाए, नाहीं तो तोहरी के नाईं बेवकूफ चूतिया आदमी समझ न पइहैं, और न कबो जीवन में प्रधान हो पइहैं। जैसे उड़दे के दाली में हींग पड़त है, उतने वोट तोहार बा। और उड़दे के दाल केतना हमार वोट बाटे। बस करा, बस करा। बता दे, जानिए ना तो भैया। बात समझा करा यार, ये तीन पकड़ बजा दे। कौनो भूल के गलती जिन किहा, इहो बताइ देते ही आचार संहिता लागू होइ जाए। जौन आपन छोटकई बहिनिया है, उन्हों के बोला ले, वो घर में रोटी पानी करा करे, तू आपन चली जावा कर। अच्छा, ई वोट के चक्कर में बोला लियो, कहूँ हमरे काम नान का है ना। का भैया, खनवा खाबे कि नाहीं? नाहीं, खाना वाना ना खाबे। काहे बिना ना खाबे? गिने सबेरे से निकरा, नहु बिना खाए पिए निकरा बुढ़ऊ को। कै दिन रहिन गा चुनाव, अगर प्रचार ना करब, जौन दिक्कत होई। तो बताइ देव, अगर हमका ना खाए के, हम खाना का करे बिना बने के भाई सबके संती? लौटब तो खाब जौन दूसरी टाइम तक, परेशान ना हुआ। अब बिहान से बनउबे ना करब खनवा तो सबे खीसा। बनवा चाहे जिन बनाओ, कोनो दिक्कत ना है ना। इहिम परेशान आ, खा पिए सब भुलाई गया है। एक बात और कहत ही तोका हम बेटवा, हाँ, कि पैसा सोच समझ के खर्चा करा, खूब उड़ावत हा पैसा तू। के कहत रहन, हम कहत के कहत रहन, जौनुम जाते ही सब ये कहता, "हाँ भाई, मनोज बहुत रुपये खर्चा करता है।" परेशान ना हुआ, आज खर्चा करते ही ना, इक्कल और सब वापस आ जाए। जीते के बाद इतना पैसा, इतना पैसा आ जाए ना कि धरत ना बने का मान। मानो तोका पेड़ पे चढ़ाई दिए, ओकरे बाद खींच लिए, गिर परबे। अबे तोरे समझ में आवत ना है ना। सब कहा गया? जूझत हा तू प्रधानी के पीछे। कुछ ना, जीता ही, हमन के रोक न पाए अब। जीता हा तू। उ दिन अब हमारे गा, अब उ दिन खुशहाली के दिन लौटत आई, जान ल्या। उ दिन दूर ना, जौने दिन हम लखनऊ फ्लैट लेबे, बम्बई फ्लैट लेबे, एका जान का जानी कब लेबे, उहे नियन सारी रुपया लग जाता, घरहू गंवाइ देता है तू। प्रधान। जय राम चाचा, जय राम। जय राम, का हाल क्या है? आओ मलकिन। बढ़िया है। बस ठीक है, है सब। ए नहीं कहते ही बिना खाए पिए घूमत रहत हैं सारा दिन, खाते ना है। तोहका जब बीत दा कह दिन के खाए पी के आराम से पेटेंट निकरा करा, ई दिमाग से निकाल दे, बाकी तो जनते हा। तिलकधारी चाचा जब तक हाथ तोहार केहू बाल बांका न कर पाए। खूब तिलकधारी चाचा इनका चढ़ाए हैं चनक पेड़े पर। मतलब? मतलब का, तोहका इहे एक घर रही बा, हमरन बेटन लोग चढ़ावे के? ए भाई, हाथ जोड़ता ही, आज नहीं, नहीं, हम ई चीज हमका, इनका बोली भाषा हमका एकदम बिल्कुल ठीक ना लागत। चुप रहा, मत आई के, चुप रहा। समझ गया कि नहीं? चुप का, हमका ई देखात ना, एको सौ जितनी रुपया खर्चा तो कर रोक दे भैया, जिन लड़े प्रधानी, प्रधानी में रुपया खर्च होए, एका जान ल्या। इतना ना खर्चा करा गया, जैसे तू खर्चा करावत हा। ए भैया, ई सारा आरोप हमरे ऊपर और का? अरे गिरधारी चाचा, जाए दे, जनता हा। गिरधारी चाचा? इनका कब से पकड़ लिया? हम गिरधारी है, तिलकधारी है। अरे भाई, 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 मतलब कि आजकल ज्यादा एक बात सुन ले। हाँ। आप भैया हो, अब हमका ये सब बवंडर में जिन रखा। अरे काहे के गिरधारी चाचा, अरे यार। परेशान ना हुआ। अम्मा तू फालतू है हम कहा था जब जीत गया तो जानी, तू सबका विश्वास बहुत कई चलता है। जीता है केउ टक्कर में नहीं ना। अब सब कुछ हम खोल के ना बता पाए, हाँ, अब वो तो दिखाओ फिर ही अगुवाई आए। मोहे से भाई कुछ खोल के ना बताओ, बताओ। वो तो जब ले वो अपना तब पता लागे, हाँ। वास्तव में के टक्कर में ना रहे। ना खाबे फिर? नाही, जात है जो ना, तू जा खा, आराम से बताई जा। हम तो खाबे करब, जा खूब घूम फिर। हाँ। ओनहु खूब उड़ा हाँ सबेरन से। जा आराम से खा। ये बा, तोहरे लग गया। बताओ। का हो? हाँ जी। हुआँ गए रहे प्रचार करे, ओहे गाँव में बगलिया। हाँ, हाँ। तो तू का कहा है उनसे, का कहा थी उनके रामफल के नतीवा उहो लड़ता है, तो का कहा है? चाचा, हम उनका, उहे तना उनका कहे है। हाँ। का फालतू में परेशान है, 10 वोट खराब करबे, आराम से बैठा, खेला कूद, उमर गया है, तो का मतलब है फालतू जौन अटे, एक वोट पउबे उबे ना, हमके बैठ जा, इहे तना कहे चाचा। अब यार, तू विधाता होइ गया हा केहू के कि तू 10 वोट पउबे, पाँच वोट पउबे, तू एक्को न पउबे। हम कहत हूँ ससुर भटके कोई चला जाए। लेकिन चाचा, एक चीज हम कहत हई, फालतू वोट खराब करे बिना का करे लड़ता हम? अरे, जीतब हमहिन, ओमन पता नहीं काहे सब सही है बेटवा। हाँ। हमार कहे के मतलब हम जीतबे तुहिन, सब कुछ सही है। अंदर अंदर सारी गेम उनके गौना तक वोटवा हम सब खींचत ही। हाँ। लेकिन केहू से ई जिन कहा कि हमहिन जीतत ही या तू जिन खड़ा हुआ, तू जिन लड़ा, एका सब के का मतलब है? एमे तोहार बुराई होए, चारू उ आदमी चारू में फैला दे कि यार रहन हमका हड़कावत रहन कि बैठ जा, तो यह मनई का कहिए, इनके रुपये कितनी गर्मी होइ गया है। तो देखा गलतो संदेश जात है। एक मारा एक चीज देखा तिलकधारी चाचा, तोका बताते ही, सात जने एमन खड़ा हैं, देखत ही टोटल। हाँ। मान ले एक जने के तो ले दे के बैठिन गएन। जे तोहार मेन प्रतिद्वंदी रहन, हाँ। उनके साथे हम खेला कइ चुका ही। लेकिन इहो जौन अटे, हमार बुराई करत रहन, त ही मरा हमके अरे का यार, फालतू खराब करता हूँ। प्रत्याशी दूसरे प्रत्याशी की बुराई कर, हियाँ एमपी एमएलए क वोट होत, देखत है का का नहीं बोल जातेन। तो यह एक का एमपी एमएलए से कम ना होत प्रधानी वाला चुनाव का, हल्के में जिन लेहा। समझ गया कि नहीं? सही कहा। एक मारा बहुत ध्यान से, बहुत सतर्कता से लड़े का है। कहत ही, सब बात छोड़ा जाए दे। और हमरे बाबू जो ना प्रचार में निकल गए। हाँ यार, उनका पूछे हुए दिखाने ना, नहीं ही तो पसरा रहत रहन। 5 बजे सवेर होते मान उठा यार, पूरा भ्रमण करता है गाँव। हाँ। और का? लेकिन एक बात यह है बाबा, तोहरे मतलब अब देखा, एक बात जान ल्या, तोहरे कहे ना आए बाबा, हमरे कहे जौन जान ल्या, तोहका मदद करत हाँ। और वो बुढ़वा, वो एक ठी सुरती के उगना किया, तनी के एक चुटकी तो, लेकिन हाँ, अब मेहनत करत हाँ, अब उनहु के लाग गा है कि अब नाती हमार प्रधान हो जाए, प्रधान तू होबे, लेकिन ना उनका हो, एक बात यह जान ले। ठीक है, हम कहते ही नौना हो, उनका रहत तो हम प्रधान, लेकिन एक चीज है। अब तोहका लागत जलवा हमारे कायम रहे। अब तोहका लागत है कि ना? जान ले, एकदम जलवा कायम रहेगा पूरे गांव में। अच्छा हाँ, एक चीज ही कहते हैं। बतावा। कि देखा, जैसे यार, अब का कही? अच्छा, बात समझिए। हाँ, जानता। हाँ, हाँ। आवा, ला आवा। तोहका निपोर न दीन तो कहे एकदम से तो कौने चक्कर में है। तो 20,000 दे दीजिए ना, बताइए। अरे। 20 पकड़ा। अरे अब 20 पकड़ा के खर्चा करा लग गया। चलो, ठीक है। अब एक चीज और सुना। हाँ। गाँव में जितनी दुकान यहाँ है। अरे, देख ताक ले। ना, ना, क्यों ना देखा था, हम तो, सुना। हाँ। गाँव में जितनी चाय की दुकान यहाँ है, उनका एडवांस जमा कर दिया। एडवांस ना, उनका कहे फ्री कर दिया, दुकान बताइए। कि जे आवे, उनका मनोज के नाम पर चाय तू पियावत रहा। पूरा समोसा एकदम खियावा, बिल्कुल परेशान जिन होया। सिगरेट बीड़ी जौन जे पियत हो ना, सबका फ्री कर दिया दुकान जौन अटे, जितना होए सब दीन जाए। कहा तू? कौनो में निकलता है तू? हाँ, हम निकलते, कहा थे कुछ दारू और व्यवस्था जैसे। अबे ना। हैं? अबे ना। हाँ? ई काम अबे ना करे के है। एका जान ले, जे वो बाटेन उनका हम खुदे देत लेत ही। अच्छा, अच्छा। लेकिन एकदम फ्री कब होए? 4 रोज रह जाए या 1 हफ्ता 10 दिन। अच्छा, अच्छा। ओकरे बाद फिर कह दिया, अब हम चलब, ज्यादा बेर न बैठब, नहीं केहू देख लेत, कहे नहीं पिए। चला, ठीक है। जरा। जरा। हम अब निकलते ही। जाए हम निकल ली। एक आध तरफ देखे है। खा ले है? हाँ माई, खा ली। चलो भाई, खा ले। हाँ, नहीं तो वहीं समय ना लागत। नहीं, दौड़ धूप में कहाँ समय लागे? कुछ माहौल बनता है? माहौल का मतलब, हाँ माई, हाँ। जे अपने साथे जुड़ा है एकदम जान ला फिक्स, हाँ, मतलब कौनो इधर उधर वाला काम, उड़ाव ढकाव वाला और नहीं। तिलकधारी के संभारे रहे। उन्हीं को थप तो बा माई पूरा। उन्हीं न बिचल पावे। हाँ। और चलो, ठीक है, कहाँ गई? यहाँ तो आवत नहीं। घर हूँ माई? हाँ भाई, जहाँ तक हम चले पाए थे, तहाँ तक हम गए। वहाँ तक यहाँ आएगी। कहा खाबू ना अम्मा बहिन? अब हमें भूख भूख नहीं ने। कहा तही तो का, हम तो जौन आरी बगल चले पाइत है, हाँ। वहीं जाबे करीत है। तनी तुहूँ सौकेरे कई के निसर जावा करा, कुछ दूरी प्रचार कइ आवा, मेहरारू मेहरारू से मिल जावा। वो नहीं अकेल के भरोसे ना घरे में जाए परानिया, सब केहू मेहनत करा। हाँ, नहीं तो होए देवरवा परेशान है, भौजैया खुदा नहीं जस पे होए तो हाँ। ये मनई कहिए कि यही आवत है, इनके भौजी का पर्दक बोलू है, वो ना आए होती। आज दूसरे पुरवा में चली जाई का माई, गौना में तो कही थे जे मिलत हिन मेरे। नहीं, दूसरे पुरवा में जा। अरे, 12 गाँव के अपन मौजा या, तो कुल जाए के चाहे कि गौना रहा दा, दौड़े। भौजी, गौना में चली जाइए माई, कैसे गौना तो हम जाबे करब। अच्छा, हाँ, ठीक है। अब उतनी दूरी हम ना चले पाई, तो दूसरे गाँव में तू चली जा। जात ही फिर हम चली जाए। जा। जा भैया, फिर तुहूँ चला जा जात है, हम जात है फिर। हाँ, जात है माई। जा, हम अरे चाउर होए तो जा गौना में। जयराम चाचा। जयराम। जयराम। कहा तही? हाँ? चुनौना में खड़ा ही। हाँ। आप सबके हमका ओटवा चाही। हाँ, तो देबे भैया। हाँ, चाचा? बोल बाला है। है? हाँ। अच्छा, अच्छा। मिले, काहे के न मिले? और जौने लाए रहबे, जान ला जीते के बाद, कॉलोनी, नाली, खड़ंजा, जान ला सब देब। तिलकधारी हुआ। अरे बस, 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 तिलकधारी बताए हैं? हाँ, हाँ। हाँ, कौनो दिक्कत ना है ना, वो तो पूरा समझाए नहीं है। हाँ। चला ठीक है, ध्यान दे जा। हाँ, हाँ, ध्यान है। ठीक है, चलते हैं। बाबा, अरे देखा तनी के। हाँ, वही से देखो। हाँ, ठीक है, ठीक है, वही देखा, कौनो दिक्कत ना है ना। हाँ। राम राम चाचा। राम राम। तोरे घरा गए रहे हम। सब भैया खेते गए रहे हैं। कहत ही चाचा, तनिक देखे, छोटकऊ हमरे खड़ा बाटेन। ठीक है, ओटवा भैया देब तुहिन सबे का। हाँ, ओटवा देहा। आ सब खान हम खाए के न बैठब। हाँ, ओटवा देहे रहबे ना, तो उतना काम करब हम। ठीक है। ई प्रतापवा के भौजी काहे बिना वोट मांगत है? इतना पैसा देहे ही। तिलकधारी चाचा हमरे साथे कहीं धोखा तो ना करता है? ठीक है चाचा, नमस्ते, चलते हैं। अच्छा, हे, हे, रुको, रुको। जय राम। का हाल है? बढ़िया है। का भा, बतउबे? अच्छा, ई बतावा। हाँ। हमरे एक बात ना समझ, प्रतापवा भौजी का इतने प्रचार कर दिया है वो, का बात ये है? यार, तू यार सकबका जाता काहे बहुत जल्दी यार। हम कहते तो विश्वास है ना तिलकधारी चाचा के ऊपर? विश्वास तो है। तो फिर आपन काम करा। एक मिनट रुका रहा, देखा था फोन आवेला। हाँ, परेशान ना होवा, अबहीं हम आवत ही। हाँ, अरे ठीक है भाई, तू खर्चा करा जितना होए हम देब। हाँ ठीक है, रखा। का पैसा मांगता का केहू? नाही, प्रचार करता दुई जने, कहता पैसा कम हुई, कोई प्रचार कर पैसा दे। हाँ तो ई ना बात समझ में होती है। हाँ। काहे बिना प्रचार कर दिया यार, ना समझ में होता है। अरे यार, अब यार हम तोका कैसे समझाई यार? एक काम करा। हाँ। तो उन्हें तिलकधारी चाचा से मिला, अच्छे तरीके से समझा सकत हैं भाई, हम तो ना समझा सकते। चला ठीक है, मिल लेबे। सनपादत है ना बहुत जल्दी। और प्रचार कैसे चलता था? एक नंबर चलता है। बढ़िया चलता है। तोहरे सत्ता है, जान ले। कौनो अगर दिक्कत हो तुरंत हमका फोन कइला करा, कौनो अगर दिक्कत हो, कौनो वोट इधर उधर हो, नहीं। हमका बताया तुरंत। दिक्कत वाला नौबतिये ना आए ना, कहा तो ही। चाहे छल कपट धन दौलत सब लगा दीजिए, अरे वोट ले लेबे का मान के चला। ठीक है, लेकिन कहा दिक्कत को नहीं ना, जीतबे तोहिन, प्रधान तोहिन बना है, जान लिया। ठीक है? जितेंद्र बाबू, हमका तो यही उम्मीद रही। चाचा से मिल ले दाएं। चला ठीक है, मिल लेते ही। काहे जौन तोहरे शंका है ना, हाँ। चाचा दूर कर सकत है। चला ठीक है, ठीक है? देख ले। देख लेते ही हम अगुआ चल के। और ठीक है? एकदम बढ़िया है। चला ठीक है, प्रचार में निकला ही है। ठीक है, ठीक है। हे, हे, रुको, रुको, रुको। कब का भा? पैसवा ना पहुँचा का उनके लगा जौन प्रचारवा करती हैं यार? हैं? प्रधान जी, हम तो यह कहा, एकदम ना तिलकधारी चाचा से मिल लिया। अरे यार, शुरू से आखिर तक समझा देंगे। अरे यार, पूरा पूरा हम 4 लाख रुपये दे रहे यार, हाँ, वो सब ठीक है। प्रचार करती हैं। एकदम चाचा से मिल लिया, ठीक है? चला ठीक है, उनसे हम बतला लेते हैं। अब जाता है ना ऐसे ना? चला ठीक है। मिल लिया। शक हो गया का है का? लागत हम फंसब, चाचा और फंसी। वोट पूरा हमहिन के मिले के है, जेकरे दुआरे जात ही सब कहत हाँ तुहिन के देबू। रुका हो जी। हाँ। कहत ही? कहा? इतना पैसवा पाए के बादो काहे प्रचार कर दिया, हम ना समझ पावत ही। अरे कौन दहिजरक नाती देहे बा रुपया, बतावत? अरे चुप रह, चुप रह, चुप रह, धीरे बोला। नहीं बतावा कौन माटी दियौना देहे बा हमका रुपया। तू आपे काम करा, हम आपे काम करब, समझे? हम ही कहत ही। हाँ, कहा। जब बातचीत हो चुकी है तो काहे भी ना, अगर तू सब काहे प्रचार कर दिया फालतू, पहले ही बताओ, हैं? कौन बात हो चुकी है? कौनो बात नहीं हो चुकी है। तोका बताएन ना क्यों? के हमका बताए? प्रताप तोका कुछ ना बताएन? कौनो बात ना भया है। और ढेर के कूदा जिन, जानता है, गाँव में वैसे ना कह सकित। हाँ। जैसे उर्दे के दाली में हींग पड़त है, उतने वोट तोहार बा। और उर्दे के दाल कितना हमारे वोट बाटे। बस करा, बस करा। हाँ, वो तो जब आगे आए तब देखा जाए। एको वोट नहीं, काहे भी ना प्रचारो कर दिए, एको वोट आ तो गाँव में, कुछ तो आप बनी है। हींग के बराबर बाटे, वोट खुले पता लगे। करा, ज्यादा जिन बोला, ठीक है? और उनका, अपने देवर का, तई समझाए लिया, बस कि प्रचार करब बंद कर दे। अरे ले, तोहरे मुट्ठी में बाटे हमार देवर ना। तोहार कमाई खाता है का, बैठ जा। 4 लाख रुपया देहे, तनिक ना देहे, ठीक है? हम कहा तई कौन दहिजरक नाती देहे बा रुपया भाई, हम रुपया, देहे, रुपया का हम बड़ा देहे। रुपया बाटे। हम देहे। देहे नहीं सब हा। हाँ। प्रचार करती हैं। रुका बताई, तिलकधारी से हमका मिले के परे। अरे रुक। अरे यार, मतलब तम अबे कल कहा यार, जौन गलती होई है, होई है, हम अनजाने में फिर आज रे बेते कहब शुरू कर तोरे समझ में आया होता कोनो चीज? का प्रचार समझ काहे में? करता है? चुनाव बिना और केथा बिना प्रचार होत? तू काहे करता है प्रचार? हम जीते बिना करते ही प्रचार, तोका सब के कही है लड़े के, पहले ही बताओ चुनाव है। हमहू जीते बिना करता ही, हारे बिना ना करता ही। तू पैसा, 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 4 लाख रुपये तोरे लगे ना पहुँची है बे? हैं? आए दिन हा, तू सपन देखत हा का यार? सपन ना देखत ही, 4 लाख रुपये देहे, तनिक ना देहे तोका, बैठे खातिर। चिल्ला जिन, सब लखत हा, वहीं लखाई तोहरे दे। हुआ है। तोका जब समझाए ही। का समझाए हा? तो समझाई ना तोका कि बैठ जा। के समझाए हमका यार? तिलकधारी चाचा ना समझाए तोका, और जितेंद्र ना समझाए तोका कोनो चीज। तू नहीं तिलकधारी चाचा से बतला यार, नहीं समझाइए, तू हमका ढेर जिन चटा, ठीक है? हाँ, यहाँ हमका गरमात हा। तू सीधे न मनबे। नहीं चाचा से मिला, नहीं तोका बताइए पूरा। तू सीधे न मनबे ना। मुँह हम लगाइन ना जा। लगाइन ना है, हाँ। इज्जत से कहत ही। ए गली ओ गली छुछुआ बंद कर दिया। हाँ? ना, ना, आंधी में जोना बेना ना काम करेगा, मान के चला। हाँ। जा जौन करता है करा, नहीं ठिकाए ना बता देते। हाँ, यहाँ। तोहका त हम हिल्ले लगाइन देब, रुका पहले तिलकधारी चाचा से मिली बताई। है ओ, इतना इतना पैसा हमार बर्बाद कर जाए, 4-4 लाख रुपया ले लेहन, ओकरे बाद बैठउबो ना भइल। ए तिलकधारी चाचा, तिलकधारी चाचा, बाहर निकला। क्या यार, बिना मतलब का। आए हो। का बा यार, अल्लाह तहा बे तोरे दुअरवे से हम तनी 1 घंटा भवा आए। का बाई होत है, पहले ही बतावा हमका, आए? का बा? का बाई होत है, आए? पूरा मिल के प्रचार सब करता है, आए? प्रताप अलग करता है, उनके भौजाई अलग प्रचार करती हैं, आए? आ तो हमसे कहा कि बैठ यहाँ है, आए? यही तरह होए? तो हमका झांसा में दे दिया यार। तू आ एक नंबर का मूर्ख, बेवकूफ जेका कहा थी। मतलब तोहरे बुद्धि नान, तोहरे एकरे घुटना के नीचे बुद्धि बा। इहे जनते त तू इही सहूरे प्रधानी लड़बे, इही सहूरे तू जीतबे, इही सहूरे प्रधान बनबे हो। हैं? बा कुछ, एमे कुछ भेजम तोहरे कुछ बा अकिल बुद्धि है कि ना? साफ साफ बतावा, ढेर के घुमा फिरा के बात अच्छी नहीं लगता है। पॉइंट वाली बात यार, राजनीति हमें घुमाइन फिराई के बात होत है। अगर समझदार होए तबे उ समझ पाए, नाहीं तो तोहरी के ना बेवकूफ चूतिया आदमी वो समझ न पाइए और न कबो जीवन में प्रधान हो पाइए। अब बताई तोका हम। हाँ, का भाई होत है प्रचार दोनों परानी करत, बतावा, उनके भौजाई ओए हमका मिला रहन, बतावा, हमार का ले तोका बताए थे। हम कहे उनका प्रचार करे। हाँ, हम काहे का? बात समझे तू नहीं, बिना मतलब को मूड ना खराब किया, समझ गया कि नहीं? और दुआरे आके तोरे दोबारा चिल्लाया जिन। सुना पहले अब। हाँ। अबहीं डायरेक्ट वो बैठ जाए, हाँ। कौनो में जाए आवे ना, हाँ, हाँ। तो दुनिया का सोचे, गाँव वाले का सोचिहैं, ये पैसा लेके बैठ गया है। क्या समझे? बात समझ में आ रही है कि नहीं? अगर सामने वाला बैठ जाए तो नाम का होए, के कहे, मेन पे तू चलता है एक नंबर पर। हाँ। ये कहिए कि थोड़ बहुत जौन परतपवा काटत रहा ओठवा, हाँ। वह पैसा दे की बैठा दी सा। एकरे इतनी रुपये गर्मी हो गया है कि मतलब सबका खरीद लेता है, हैं? तो ई करे तो का करे? अगर ई रुपये खर्चा कई के प्रधान बनता है, तो ई कल ग्राम सभा में एक पैसा काम न करे। अब भैया एका जितावे कि ना, ना, तो हाय बेड़ा गर्द हो जाए। समझा? आ जौन आए हियाँ चिल्लात हा, और उन्हन मिल रहा, कुछ बोलत ना? थोड़ा सा बोल दे। अरे तू अबहीं हो गया है बड़वा राजा, तोरे ताव चढ़ा है, रुपया गर्मी तोहरे भय बा। बेवकूफी ना करा बेटवा। तो समझावे के तो रहन, बतावे के रहन कि अब हमका का पता जौन अटे। तो यही के मारा ना, नहीं, यही के मारा ना समझा रहे, तू राजनीति में कुछ समझ सकत है कि ना समझ सकते है, लेकिन तू वहाँ बेवकूफ के बेवकूफ, ये तरह करे को प्रधानी लड़ा बंद कर दिया, समझ गया? अरे हम तो दूसरे दूसरे दिमाग लगा लगा कितनी कितनी बुद्धि लगावत ही। अरे भाई, ये किसी से मत बोलो कि 4 लाख रुपया दे दे, यही कि का कह दे, का सब जिन कहा। अरे भूल जाई। भूल जिन जा, जना कबो केहन ना रहा है, ये सोचा अपन। अच्छा। अरे भाई, वो अगर घूमत टहरत है, उनका हम बता दे, तो उसे कुछ बतायो ना होइहैं ना, हम कहे रहे केहू चर्चा जिन के है, कहे रुपया या पैसा का कुछ कहे। अच्छा, अच्छा। हाँ। ना, थोड़ा जज्बाती होई रे, गुस्सा तो तू जज्बाती होई के, जज्बाती होई के जे मतलब, हम कहीं बतावा, प्रचार करता है हमरे छाती चढ़ के। प्रधानी क चुनाव में जे जज्बाती भएन, वही लटकिउ गएन, इहो बताइ देते, जे शांत दिमाग से लड़िस, उ जीत गया, समझा? चला ठीक है, अब बात ठीक का बा, ज्यादा भाई कौनो उ होए, हमेशा ऐसे दुआरे चार मनई हम कहिए ई दलाल आ का? अरे हम दलाल ना वही भैया, मोर हाथ जोड़ नहीं चाचा, नहीं समझ पाए, अब समझा दे यार, करें प्रचार, कौनो दिक्कत ना ना। अरे यार, हम कहत ही अंदर के बात, तो हियाँ बात वो फंसी है ना। जाए दे, जाए दे, जाए दे। सब बात छोड़ा, जाए दे। मतलब तोहरे अंदर प्रधान हिल चुका बा। अरे अब का बताई। फालतू बात ई सब कतई न होए के चाही, याद रखे का। का समझा? ठीक, ठीक। अरे। हाँ। का भाई, और दुइ एक मिला मिला रहन, तई देख लेता गौना मा, हमसे कहे लागेन, तो हम कहे तिलकधारी चाचा के भेज दे, तो आ काम देख लेंगे। यार, ओकरे जौन अटे अबे हम बरखी पड़ी, एक ठो काम पड़ा था। बरखी पड़ी है। गेहूं चाउर होता ही देख ले, हाँ। हम ही तरफ से दे दे। ओकर टेंशन जिन लेहा। अबे हम परौं रामचरण के घरे जौन टे हम रिबोर करवाए दी। हाँ। और का तू हमका हल्के में ले आ? जहाँ जहाँ उनके घर में कुल मिला के 10-12 ओट है, एक नलका से 10-12 जने पानी पियत है। जान ला। तो वो गए तो वो परेशान रहा, वो चलाओ पानी ना आए तो ढेर जने जुट रहा, वो पंचायत होत रहा है। वो कहा तू दे 500, वो कहा तू दे 1000, वो कहा तू दे इतना। हम पहुँचे, हम कहे का बात क्या है? हाँ। कहे अरे तिलकधारी चाचा आइए। हम कहे हाँ भैया बतावा। वह बतावे लागेन, कहे नहीं है बोरे बरे, उहन दू मेहरारू लड़े लाग गए। वो कहे हम ना देब, हम ही लगवाए रहे। हम कहे शांति रहा भाई, केहू जिन करा। चला ठीक है, कहा निकारे खट से रुपया गिने, 5000 रुपया दे दी। चला ठीक है, लेकिन उनका तनी देख ले, हाँ। अरे तू जा, परेशान ना हो। कम पड़ा थे। तू अब 50 किलो दे, 50 किलो चाउर और एक आध कुंटल गेहूं दे दे। सब दे देबे। अब तू ना तो प्रताप को कुछ बोलबे, ना उनके भौजाई को कुछ बोलबे। अब बोलबे ना कर, प्रचार का कौनो दिक्कत है ना, अब नहीं, अब बता दे, जानिए ना तो भैया, बात समझा करा यार, ये तीन पकड़ बजाए दे। कौनो भूल के गलती जिन के है, इहो बता देते ही आचार संहिता लागू हो जाए यार। हाँ, फालतू बातें नहीं करना है, आराम से लड़ो, प्रधान तो बनी है। चलो, ठीक है। तोहरे अंदर आराम करा, आराम करा, अब थोड़ा हम छोड़ के देखा, हम संझे सवेरे में निकरी जना, हमका केउ देख नहीं पाए। नहीं, ठीक है, ठीक है? ठीक है। चला, जा ऐश करा। अबे तक जब देखा तब गोड़ धरत रहे, अब गोड़ो धरब भुलाइ गए। ठीक है, तो पता लाग जाए। कि बुढ़वा बा, उहो दीवाना बा, ई ओटे के पीछे कि बेटवा हमारा बिने खाए पिए निखरा बा सबेरे से। इनका सबे का कही, का न कही, कुछ समझिन में ना आवत। अने का खाए पी ली, जहाँ चला जाइए हुआँ लौटा। हाँ भाई, कहीं का बा भाई, के पूरा होइ गया, पूरा गाँव? पूरा ऐसे होइए, दौड़त दौड़त गोड़ पिराए लागत है। कम से कम खाऊ पिए के सुध कइले, तो सकल या बदलत चली अरे जात खा लीने, परेशान ना हो, कहत ही। ई थिए बैठी जा तू अम्मा, तई अरगे बगल के तई देख ला करके, एक्के दू ओट बनवा जौन अटे घूम आए। मांगत तो वहाँ दोनों जने ओट। का तो चाचा? असल में तो भाई हम एक बात बताओ तो का भुला दिया, और मलकिन भले यहाँ। हाँ, हाँ, भले। का बात है? का बा, कहाँ? एक चीज के भैया शिकायत मिलती है गाँव में, अपने आदि बगल कुल मिलती है। बतावा। कि जितना प्रत्याशी खड़ा हैं, सबके घरे से मेहरारू जाती हैं। हाँ? लेकिन तोहरे घरे सबे मेहरारू ना जाती हैं। मान ला यहे बाटी, तुहू चली जावा करा, मान ला मानता ही अकेली यहाँ, हम तो कहब ना, का कहा थी, जौन अपन छोटकई बहिनिया है, उन्हों के बोलाइ ला, वो घर में रोटी पानी करा करे, तू अपन चली जावा करा। अच्छा, यही ओटे के चक्कर में बोला ली, कहूँ हमरे काम नान काहे ना। अरे भैया, देखा, एक छोट मोट काम ना वा भैया। अरे यार, ओटवो तो एकदम नजदीक आ गया। अरे नजदीक तो होते है। तनी हम तो कहा मालकिन तनी टहर जावा करा। हम तो कहते कि अपने मलकिन के बोलाए लेते हैं, नैहरे गए हैं, बैठी हैं। अरे अब का करी? आ तू जूझत हा तो उन्हों के बोलाए लिया। वैसे बता दी, वो नाय बाटी तबे भला है, इहो मान के चला। हाँ, नहीं तो घर से बाहरे ना हो देती। हाँ, तो ओका सब जानती है, आदत का, के किचिर किचिर करे यार। अरे चाचा। हाँ? कहा तो ज्यादा दिन ना रही है, लेकिन रात दिन एक कई जावे का जान ले। हम तो कहब अब एकदम जूझ जा। और का करे, समझा? परबे करे। जैसे बाबा तोहरे कहेन है, बीमारी के ना फैल जा। वाह, सवेरे के निकला बे। लेकिन हाँ, मान गए बुढ़वा का कि जौन ते सवेरे के निकला बे ताई नहीं है, सोच लिया। चला, ठीक है। आओ गए। ठीक ना, देखा, अब खड़ा हाँ, अब खड़ा हाँ, तोका करे परे मजबूरी में। अरे, अब तो करबे करब का? देख मारा, हम तो इहे कहब कि आरी बगल गांव में तू एक मेहरारू अगल बगल कौन लिया लेवा करा। और बाकी सब उनके सब फिट है, वो जितबो करिहैं, लेकिन बस यह तनी है कि भाई अब तनी के अपना तो अगुवाई परबे करे। हम यह बतावे बरे आए हैं। नहीं, नहीं, ठीक करे चाचा, चला आया। समझा? अब जइहैं सब, कल से कल से जौन ना तैयार हो जा, बताऊ ना तो हम जौन जहाँ ना देखे रहबू, हम तोका लिया। अच्छा, ठीक है, जा। ठीक है? हाँ, हाँ, जा। बाबा काहे के बिना है, इतनी देर हुई, हम का बताएं। जैसे तोहरे ना सुधिया, वैसे बाबा तोहरे पगलान है ओटे की। का तो गिर उर न परा हो, हम यह डरात ही, अब का बताई हम। और इनके ना तिलक धारी चक्कर में खूब है ना, और चल के खाई ले अब। भूख तो ना लागे, चला मुँह जुठा लेते ही बस अब। तोरे ऐसे भूख पियास ना लागत।